जैसी व्यवहार लगाए, उहे मेरे दुआरे आए ना। कौनो जरूरत ना बा काम एक समय में व्यवहार लगावे के हमें। तो तू जिन लगावा ना, हमें लगावे के बा। तो तू अपने मन के हऊ, जौन अपने मन से चलबू। और का? का हो चीकू, अबे तक तू गदेला ही खिलावत हा? गदेला ना खिलाई तो और का खिलाई? तोहे केथा बिना भेजे है? केथा भी तो भेजू है। कहे जा अपने भैया को बुला लियावा। ओ तो गा बाटे सरसों काटे। तू सबे हमेशा सरसों ही काटत, तार से सरसों कटा नाई। एक आध बीघा जमीन खिंचाए बाटू, ओकर केथा भी तो काव करी हमसे। सरसों ये काटे भी तो बनी बाटे ही। अच्छा जा बुला लिया भैया। हाँ ठीक बाटे, पहले तो कमवा का है वो पहले बताओ। अरे आज जाब नैहरे अपने। तू हमेशा केथा भी तो नैहरे जात रहा तू। अरे राजू जाबै, काम बाटे। कौन कमवा बाटे पहले ही बताओ तू। अरे बा कौनो काम ना बतावे ले रहे तब तोसी। नहीं, पहले तू बतावा तब हम जाब। अरे जात ही उहीं। कहाँ उहीं? अरे राजू समझा कर। कहाँ उहीं? अच्छा जा बुला लिया भैया। ठीक है, चल। इनका तो हमेशा पता नहीं कौन काम रहा है। भैया, तोका भाभी बुलाई है। का हो? तोका भाभी बुलाई है। केथा बिन? अरे, कहत रही कि कतौ नैहरे जाए के बाटे। अरे, पता ना, लॉकडाउन लगत बाटे, नैहरे कहाँ जाई? काले परसों तो गए रहे। न डीजल मिलत बा, न पेट्रोल मिलत बा, कहाँ नैहरे जाई? लॉकडाउन लगे वाला बाटे। वो देखा, बिट्टी गाड़ी में था, नाई बाटे, तेल ना बाटे, इनका तो वैसे ही हरवे से जाए बाटे। का कहा तू? के ना जाए बाटे। हाँ। हाँ। बोला ना कुछ। का बोली? का करत रही? ओ कुछ ना करत रहे, बस ऐसे घूमत टहरत रहे। खाली नैहरे बिन जिद्दियान है। अरे कहा ना कि भाई गेहूं बाटे, खेते में पड़ा बाटे, काटे के बा गेहूं। वही हम उनका समझावत रहे, कहत रहे कि एक बीघा जमीन खरीदवाए बाटे, वो केथा भी दू बाटे। अरे सरऊ तू समझाए होगा, छिनरा बहतरा सारे तई समझाए होगे, हम जानत नाई है। हंसिया हंसिया ना ले जाए रहे हैं? नहीं, लागत बाटे वो खुदई छिनरा बाटे, सबई बोलते ही। का कहत है रे? कुछ ना, कुछ ना, कुछ ना। वो ननकी के लिए आई का? हाँ, लेके आओ। इन्हें जब देखा तब ये तैयार रही नैहरे जाई। पता नहीं नैहरवा इनकरे कौन लोझा पाक बाटे, रोज नैहरे ही जाई। का करत हऊ? का मम्मी कहाँ है? का मम्मी कहाँ है? चला। वही आलू सालू छिलत है, नहीं और का करत है? आलू का कुछ ना करत है। कहा ना खाना वाना बनाए रहा, आवत हन खेते में से। कुछ ना, एक रोटी तक ना बनाए बाटी। जंगर चट्टी नहीं है इनका, राजू लागत फिर आ जाओ, हमें चूल्हा चौकी करे के पड़े। लागत बाटे। अच्छा हाँ, गैस बंदी आई के बाटे ना। गैस बंदी, इहे तो चलत बा लॉकडाउन। हर मेहरारू ना, हमेशा अरे छोकत रह। अरे मेहरारू, भैया, तोर भैया भौजी यार। है, मेहरारू, भैया। मेहरारू करत है। चल उठ, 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 उठ जल्दी। चल, रोटी के लिए चल, हम आवत हई। हाँ, लेके आ जा। दुई बोझ और बाटे, उहे बांध ले तब आई। चलिए यार, देखी केथा दिन जइही नैहरे। कौन लोझा पाक बाटे, रोज तैयार रही, कूदी रही नैहरे बिन। ते जंगर चोट्टी में हई, जब देखा त कामे के समय ना, गेहूं वहूं काटे के रहे, तबे कहे नैहरे जाए के बा। दुनिया भर के ब्यौरा बतावे लगे। कतौ उनकरे बाबू के बरखी आई जाए, कतौ उनकरे नानी के बरखी आई जाए। ऐसा है, लेकिन एकर बुढ़वा जियत बाटे। एकर जवन बाबू हैं, बुढ़ाई गए हैं, का नंबर है? लालमणि के राजमणि ऐसे कुछ रहे, वो तो जियत हैं, तो केकर बरखिए में जइहीं, केकर बरखी में बताई गया सरवा चिकुआ। उनको बुलाइए चिकुआ, यहाँ आओ रे। काव के हमरे बाबू के नाम लेते यार? केकर बरखी में जइहीं कहत रहे? देवमणि के। देवमणि के? हाँ। अरे सारे, अबे ओकर बुढ़वा जियत बाटे, तो का, केकरे बरखी में जइहीं? और ओकरे एको बबुओ नाई हैं, केकरे बाबू बरखी में जइहीं? तनी ढीला बाटे दिमाग से। ढीला है? हाँ। चल सारे रिन चलइया थे, बहन तो का कस देत है, छेद से। सही होइ गए? हाँ, सही हो गए। चल तो पूछ लेत है ये बहन। भाभी, सुनत है तू नैहरे जात हऊ। जाब तो हो। का करत है? तब कहिए जाबू? जाबे, आजे जमैया है। अच्छा, तब कहिए अउबू? अरे आई बहिनी, जात है रिच के घरे दुआरे अपने हाल चाल ले ले। जल्दी चलिए, तोहरे बिना मन नाय लागत। अरे मन नाय लागत का बा, तोहरे लगे फोन ओन करब ना। हाँ, अगर तू चल जाबू हमरे साथ के झगड़वा करे। दा राजू, तू तो झगड़े बिना परेशान हो। नाही, जल्दी ही आऊ। जल्दी ही आए। जाई रिच के नैहरे से रिच के मिले जुले आई सबसे। हाँ, नैहरे जाए। जल्दी ही आऊ। बरबरात हैं, फुसुर फुसुर काउ करत हैं? हाथी लाई कनवा इहे बाटे तब सुनत होई। हाँ, रुका रहो, वो बात जाए दे बहिनी बा, कतौ सुनत होई त आई जइही बहन। हाँ, सही कहा, वैसे बढ़िया हमने चुप हो जाए। कहाँ रही? कहाँ रही? के? तोर भौजी? घूमत टहरत रही? हाँ। अब बुलाओ दिया तो, बुलाओ। यही बोलते ना सारी। ए भाभी। का भा? इधर आवा तनी के। का कहत रहू, कैसन नैहरे जाइबो तो, हैं? हाँ, नैहरे जाबे। केथा बिन? अरे, हमार बाबा बोलाएन हो। अब के तोहरे लगा बाटे जौन बतियात हौ फुसर फुसर कब्बे से? के हमरे लगा है, अब केहू तो ना है, पल्लवी बैठी रहिन। जना हमसे सुनत ना है, ये बहन के झूठ पकड़ाई है। तब आए तू बिगड़ता ही हऊ, इन्हां ना आई आई तू खाली चढ़ावत बढ़ावत है इनने। तब तोहार दुनो जने के नोक जोक बराबर लगा बाटे एकदम। अच्छा, रिची मतलब मेहरारू मेरे घरे दुआरे आई जन बैठाई उठाई ने। हाँ, कामे घाटे में तोहरे में मेहरारू ज्यादा आवत ही, और कौनो काम धाम तो बा नाई। जैसी व्यवहार लगाए उहे मेरे दुआरे आए अरे ना। कौनो जरूरत ना है काम एक समय में व्यवहार लगावे के हमें। तो तू जिन लगावा ना, हमें लगावे के बा। तो तू अपने मन के हऊ, जौन अपने मन से चलबू। और का? अब हाँ चलबू अपने मन से। मन हमारा है, चलो तोहरे मन से। नहीं। ए भाभी, पहिले हमार दू रोटी हमका खियाबा, तबे हमार दिमाग बढ़े। भाग जा, नदी ग्याड़ू बहा, तोहे दू रोटी खियाई बहाए। चूल्हा पे बना खियाबा, हमार चूल्हा पे निक लागत है। वाह, तोहरे चूल्हा पे निक लागे, ले जा वहीं ऊपर और गाड़ ला। अच्छा, हाँ, करिया जाबू ना। और का? अभी मेकअप कर रही हूँ ना, आपको समझ में नहीं आ रहा है। अब हैं के इंग्लिश सब छाटे लागी। इंग्लिश तो हम बचपन से छाटत रहे, लेकिन तोहरे यहाँ आई गए ना, गोबर होइ गए, जैसे तू सबे गोबर रहा, कंडा बीनत रहा। अच्छा। तबे जंगल चट्टी नहीं बैठी रहबू, कतौ वहाँ कोने, तो कतौ वहाँ कोने लुकलुकात रहबू, बराबर कहिया गोबर काढ़े, भैंस गोरू खियावे के काम करे के, तो कहबू हमार हे पिरियात, हमार हो पिरियात। हे भाई, अब से हम तोहरे घरे ना आओ, जाबे यार। एक तो से झगड़ा करे लागत हमसे ना, तो कान पकड़ लेत है। तो के तोहे बोलाए रहा, का करे तू आई रहू हमरे घरे? लेड़िया केतना बोलत जौन बा। हम खाली हम सोचे कि जाई एक बार, उबिया आई गई रहे, हम कहे कि जाई दुल्हन अपने घरे दुआरे बैठी रहा, उबिया आई गई हो। उबिया आई जातू, अपने घरे दुआरे बैठी रहा। काम धंधा कइले रहे, हम सोचे कि चली जाई तनी कौन करे का सोचू चली जाई। तनी कम बोलत जा। तो सबे ते और आई हैं रिच के हमरे घरे दुआरे ते। घरे दुआरे दुनिया भर के खेते में काम परा बाटे, बतावत हूँ, गेहूं सेहूं काटे के बा, ओकर कुल ना दिखा देबे। जातन करे। सखी सहेला बनी हिन, बड़की सहेला वाली हैं। सहेला वाली बनी है, अब चली जाब घरे, वे पूछत रही का बाबू कहिया जाबू नहीं रे, वहाँ तो लिया चला, बहुत चला, पहले गेहूं कटवावा। हम इतना खाली ना है गेहूं काटे के। देख रे, हंसुआ कहाँ बा? हंसुआ लेके आओ, चल सारे गेहूं कटवाई के। हंसुआ ते यही बाटे। हंसुआ यही बाटे। हाँ, हंसुआ लेके आवा, चला। हाँ। हंसुआ पता ना कहाँ चुरा के धइ दिए बाटे। हे यार, रखे है, चुराए ना यही, ले जा अपन हंसिया। हाँ, हंसिया। चुराइन ले तो तक कहो। हाँ, ले जा हंसिया। तोरे हंसिया। चलबू कि नाहीं? हम ना जाबे। कथो भी तो ना चलबू। एक्कै हंसिया बाटे, सबे मार हंसिया पर झगड़ा करे बाटे। तो चुप रहा। चार हंसिया बाटे हमरे की है। लागत चुराए बाटा, धरे बाटा। हाँ, तोहरे किहे तो जना चुराए बाटी। हमरे पास रहा तोहार बाबू ले गया रहन चुराए है। हमरे पास तीन चार ठे लागत है, सब चुराए, चुराए के लेके आनी, तो कहते तीन चार बहुत ज्यादा जिन बोला, अब हाँ, सब जने पड़ा दे, मर जाबू। सब जने हंसी हंसी धरत है अपने घरे मुहारे, ये सब अलमारी में तही के रखत है, जरा है सोना खजाना। ना, सोना खजाना। कटनी फैले बाटे, यही तोहार बाबू माई कहीं एक ही हंसिया दे देते, जाई गेहूं काटे आई, जाई गेहूं काटे आई, और हमरे कटवा ना है। तू चुप ही रहा। नौटंकी करई है, झगड़ा करई आई हो। झगड़ा करे ना आई है तोहरे से। हमरे घर में कलेश जिन फैलावा। तोहरे मेहरारू ना इतना हम ना बोलत रहे, तोहरे घरे जब से आवे लगे तब से इतना बोले लगे। अब के तोहे बोलाए रहा? के बोलाए रहा कि तू हमरे घरे चली आवा? हम बोलाए रहे? हम आए हैं अपने मन से। अपने मन से आओ तो अपने मन से जा। हाँ, हम जात ही ना, हमार हाँ, तो जा, का पक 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 लगाए हो? हमार मन चाहे जाए, चाहे ना जाए, तोहसी का? बहुत ज्यादा तोहसी का, का वाला बा। ये हमार घर दुआर है। एक तो चोरियो करत हो, सीना जोरियो करत हो, वहाँ झोटवा उचार के दुइ लात मारत तो चली जाओ पों पों करत के ही। खाली तोहरे घर ना, हमरे पर काका के घर है, समझा? हाँ, आहे पर काका के। पर काका के। तोहार पर काका चला गए हन देश से, चली जाओ नहीं के लगे। अच्छा, ज्यादा मत बोला, जा, हसुआ सुआ ले ले बाटा, जाके गेहूं काटा। अब तोहू सुन ले, एक लोटा पानी लेके खेते में आवा, हमसे जाते हैं खेते में। ही लड़िया कर लिया जाए पानी। मनाई बहुत ज्यादा लड़िया, लड़िया जिन करा। चल रे, मुँहे जिन लगा कर। लड़िया बस, छेछहरन के मुँहे जिन लगा कर।